छोटका, आज तोहरी पहली रसोइया है, कुल खाना तुही के अकेले बनावे के पड़ी। हे भगवान, हम कौने मुसीबत में आई के फंस गईली। अब हम कैसे बड़की जिज्जी से कही कि हमरे खाना नाई बनावे आवाला, हम नैहर में कहियो खानवे नाई बनौली, कैसे बनाई? इतना आइटम अम्मा कहि के गए हैं बनावे के, आ हमरे कुछ नाई बनावे आवत, कैसे बनाई? और अम्मा इतना आर्डर पे आर्डर फरमा गईनी, आधा हमरे ध्यान है, आधा तो हम भुलाई गईली। अब हम बड़की जिज्जी से पूछी कि दखिनाही जिज्जी से पूछी, आधा तो हमरे ध्यान में ना आवत है अम्मा का बनावे कहि के गईनी। ई तो ध्यान है कटहर के सब्जी बनावे कहनी है, आलू मटर के सब्जी बनावे कहनी है, और मशरूम के सब्जी बनावे कहनी है, पूड़ी बनावे कहनी है, खीर बनावे कहनी है, बेरहनी बनावे कहनी है, सोहिना बनावे कहनी है, कॉफी बनावे कहनी, चाह बनावे कहनी, और पता न का जनी का फरमाए गईनी, हमरे ध्यान नाई आवत है। सब्जी में एक सब्जी त अम्मा कान का और बनावे कहनी, ओकर नउवे हमरे नाई याद आवत है। अब बड़की जिज्जी से पूछी, हो सके बड़की जिज्जी के याद होए। हे बड़की जिज्जी, अम्मा इतना सारा खाना बनावे के हम्मे अकेला कहि के गईनी, सही बात थई बड़की जिज्जी, हमरे खाना नाई बनावे आवाला। हे छोटका, तोहरे खाना नाई बनावे आवाला, तो चला कउनो बात नाई है, हमहू दखिनाही बनावत हई, आ तू चुपचाप यहीं बैठी रहा। आ हमहू दखिनाही पूरा खाना बनाई लेब, ते यहाँ से चली जाब। और तू परस के ले जाए के सभे दरे दरे दई दिहू। बड़की जिज्जी, तोहार ते आइडिया ठीक है, लेकिन ई बतावा, हम ले जाए के सभे दई देब, सब खइहें, आ हमसे पूछिहें कि काव काव डाल के बनाए हऊ, तो हम कवन जवाब देब सबसे? छोटका, तू एकर टेंशन जिन करा, हमहू बड़की जिज्जी वहीं बैठी रहब, आ कउनो न कउनो बहाना जरूर बनाई लेब। छोटका, खाना पानी के बात छोड़ा, गाना गावा, तनी मन मनसायन हुई जाए। पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना। पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना। मार्केट गए तो मंगाई मल्टी कंगना, मार्केट गए तो मंगाई मल्टी कंगना। खरीद लाए बेलना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना। पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना। पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना। पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना। मार्केट गए तो मंगाई मैंने एप्पल, मार्केट गए तो मंगाई मैंने एप्पल। खरीद लाए चप्पल, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना। पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना, पढ़ी लिखी मैं तो गंवार मोरे सजना। ए बड़की जिज्जी, अम्मा आई गईन, अब गाना बजाना बंद करा, आ जल्दी जल्दी फटाफट खाना बनावे पे लग जा। छोटका दुलहिन, खूब लहराई के गाना गावती रहू, आ हमरे अवते चुपाई गयू। हाँ अम्मा, हमही कहे कि छोटका आज तोहरी पहली रसोइया है, तो खाना बनावत हऊ, तनी कुछ मनो मनसायन कर दा, तो हमही कहे तो गाना गावे लागिन। त का का बनायू दुलहिन? ठीक है दुलहिन, हम हाथ गोड़ धोए के चलत हई बैठब, आ तू परस के ले आवा। देखो बड़की जिज्जी, खाना बन के नाई तैयार होए पाउले, तब तक बूढ़ा आई गई ताकी झांकी करे कि का बनत है, कैसे बनत है। पूरा खाना तो बन गए, चली सभे परस के खियाए दी। अम्मा बैठी हईन, आ दोनों नंद जी बैठी हईन, इहो बैठा हयन, आ ना तो जेठ जी दोनों जने हयन, आ ना बाबा हयन। इहे हम सोचत रहे पहले चाह पकौड़ा दे दी, सब साथ में बैठ के एकदम खाई ले, तो फिर खाना दे दी खाई ले। एकदम अम्मा से पूछ ले कि दोनों जेठ जी आ बाबा कहाँ हैं? हे अम्मा, दोनों जेठ जी के आ बाबा के बुलवाई दे, आई के वहनो सभे नाश्ता पानी कई ले। हाँ दुलहिन, बड़की से कहली है, गइल है बुलावे। ठीक है अम्मा, तोहरे सभे खा बैठ के पकौड़ी, त हम जाई ओनहु सभे खातिर पकौड़िया लेते आई और चाहो लेते आई। नमु, नमु, नमु। छोटकी दुलहिनिया त नंबर 1 क पकौड़ी बनाए है, जैसे बड़की मझिलकी बनावेनी वैसे ही इहो बनाए है। एकदम टेस्ट वैसे आवत है जैसे बड़की या मझिलकी बनावेनी, तनको अलग नाई आवत है। एकदम तीनों मिली सेम टू सेम बनावेनी। अम्मा, अबहीं नाई आएन उ सब? हे दुलहिन, यही रखि द्या, उ सब खाए के होई तब्बे अइबे करिहें। हाँ अम्मा, हम यही त रखि देत हई, लेकिन देखियो ध्यान से, कुकुर बिलार ना जुठारे। ई ना रहा कि हम धई के चल जाई और तोहरे सबे खाए में भिड़ाई जा, तेहरा के कुकुर बिलार जुठार दे। दुलहिन तू जा, हम देखत हई, निश्चिंत होई के जा। छोटकी दुलहिनिया एतना टेस्टी पकौड़ा बनाए है कि हमार त मन कहत है खाना ना खाई, पकौड़िया खाई के पेट भर लेई। लेकिन इहो डर लागत है कि कहीं ज्यादा खाई ले पकौड़ी त पेट ओट खराब होइ जाई, झरे ओरे लागी त बहुत दिक्कत होइ जाई। लालिच त लागत है, आ जिभिया बटोर लेत हई। भले हमार पेट झरी त का, चलत है एक प्लेट और खाई लेब, आ जब पेट झरी तब झरी। अम्मा, पकौड़ी खाए के चाह पी लिहा सब जने, आ हम जात हई खाना निकाले, त फिर एक खाना खाए ले जाया। ए दुलहिन, सबके खातिन खाना निकाल दिहु, हमरे खातिन नहीं निकालू। आ काहे से कि हम एक प्लेट नहीं, दुई प्लेट पकौड़ी खाई लिए, आ हमारे पेट भरी गवा। अब हमसे खाना नहीं खवाई। आ हम जात हई दुलहिन खेते, तनकी घूमी टहरी आई, आ देख लेई सरसोईया भइल कि नाई भइल। अरे दादा, ये तो हमार पेट हड़हड़ात है, आ लागत है झरी जाई। लालिच में आई के बहुत ज्यादा पकौड़ी खाई ली है। जाई सरसोईया देखत आई, अब हरे बैठी हुई अब। अरे दादा रे दादा, ई तो बड़ा जोर का गैस बनत है, लागत है सही में पेट झरी जाई। अब बाथरूम में चल जात है, आ खेते जाब तुहें जात जात हमार धोतिया खराब होइ जाई। हे अम्मा, चहिया पी ल्या, अब बिना चहिया पिए कहाँ जाती हो? अम्मा कुछ बोलबो नाई किहिन, इतने झटके से कहाँ गईनी? ई तो बहुत जोर जोर के पेट गड़त है, एकदम रहाइश नाई है, चलत है यहीं लेटब। अम्मा काहे सूती हई? का भयल, तोर तबीयत नाई ठीक है का? अरे बच्ची, का बताई तहसे, लालच में आई के पकौड़िया कुछ ज्यादा खाई ली है, एकदम से गैस बनत है, पेटो झरत है, चक्कर आवत है, तब लेटी है बिटिया। जा रे अम्मा, पकौड़ी से टेस्टी तो फारस ओहिना रहा है। हम तो खूब मजे से खाए, आ पकौड़िया थोड़े थाड़ खाए, लेकिन सोहिना फारा तो खूब मजे से खाए। अम्मा तू इहाँ आए के सूती हऊ, छोटका तोहे बुलावत है, फारा सोहिना खीर खाए खातिर। आ चला। हे मझिलकी, आ जाए के छोटकी से कहि दे कि अम्मा का पेट झरता है, अम्मा का तबीयत नाई ठीक है, अबहिन सोहिना फारा नाई खइहैं, कुछ देर बाद खइहैं। आ जो कहि दे, अब आउस कहि दिए तनकी हमरे खातिर चरखुरा के दवाई लेती आई। लागत है अब दवाइया खाए के पड़ी, दौड़त दौड़त हमार हालत पंचर होइ गए। आ जितना पकौड़ी नाई खाए, ओसे ज्यादा हमें दौड़े के पड़ जाता है। पेट झरत है एकदम पानी की नाही, हमसे रह नाई जात है, बहुत जोर से घड़घड़ाता है। हम्मा ऐसन लागत है कि अम्मा लालच में आए के बहुत ज्यादा पकौड़िया खाई लिहिन। लगत है इन्हें पकौड़िया नुकसान कई गई। ई पकौड़ी पाई जाए त पेट फूटे के ना डेराए, धइ के ठूस लेत हईन, चाहे नुकसान करे आ चाहे जौन करे, बूढ़ा धइ के ठूस लेत हईन। अपनो परेशान होइहैं आ दूसरो परेशान करिहैं। अब जाई बड़की जिज्जी से कहि दे, जेठ जी के यहाँ फोन कइ के दवाइया मंगाई दे। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अम्मा, काहे सूती हऊ? तोहार तबीयत नाई ठीक है का? तू तो खेते जाती रहू, खेतवो नाई गयू। बड़की का बताई तोसे, हम आज पकौड़ी ज्यादा खाई ली है, हमार पेट झरत है, हमार तबीयत नाई ठीक है। आ तोहने जवन करे क होइ जा कैला, हम्मे आराम करे दा, हम्मे ज्यादा ना परेशान करा। अम्मा जब जानैलू कि पकौड़ी तुहे नुकसान करैले, त का करे ज्यादा खाई लेलू? तनी कम्मे ना खाए? कहाँ की खाली पकौड़िया बनल रहा है, फारा बनल रहा है, सोहिना बनल रहा है, खीर बनल रहा है, कटहर के सब्जी बनल रहा है, मशरूम के सब्जी बनल रहा है, आलू गोभी मटर के सब्जी बनल रहा है, पनीर के सब्जी बनल रहा है, पूड़ी बनल रहा है, पालक पूड़ी बनल रहा है, सादी पूड़ी बनल रहा है, आलू पराठा बनल रहा है। तो इतना जब आइटम बनल रहा है, तो थोड़े थोड़े कुल खाए हो तू, वैसे ही तोहार पेट भर गए हो। तो का करे निछान पकौड़िया खाई लिहू? आ जब जानैलू कि जब पकौड़ी खाई लू तोहार पेट झरल नुकसान कइ देइले, तो तुहा पकौड़ी खाई ही कि नाई चाहत रहल? हाँ बड़की, पकौड़िया तो हम्मे नुकसान कइ जाइले, आ फारा ओरा खाए होइत त नाई नुकसान करे होत। अब पता न का जानी काहे जब जब हम पकौड़ी खाइला तब तब हमार पेट झराला। पहिले हमार पकौड़ी खाई केतनो, कहियो नाई पेट झरत रहा है, लेकिन अब तनको पकौड़ी खाई लेला त हमार पेट झरे लागला। लागत है हमार पकौड़िया नजराई गइल है। बूढ़ा अपने जीभी के दोसा नाई देती हैं कि लालच में आइके धई के एक प्लेट के बजाय दुई प्लेट ठूस लिहिन पकौड़ी। आ जब पेट झरे लाग त कहतिन हमार पकौड़िया नजराई गई। अम्मा, ए अम्मा, हला हई खीर है, आलू पराठा है, सोहिना है, खा ला। आ हम जाई फरा लेते आई, चट्टे फरो खाए ला। कहा रे छोटकी, आलू पराठा, सोहिना, खीर खियाई के हम्मे मुआवे लागल है का? अरे अम्मा, तू ई काव कहती हऊ? हम तोहे खीर फरा सोहिना खियाई के मुआवे लागल हई? आ नाही अम्मा, आ तुही त बनवायु है, त सब खाई भयन, तुही नाई खाए रहू, त हम कहली कि चली तुहो के दई देई। आ उहे पकौड़वा खाई के सुबहिये से हऊ, दुपहर होई गयल, तबे हम सोचे लई चली दई देई खाए ला। तोसे मझिलकी जाई के नाई बतौले कि हमार पेट झरत है? हम तोसे कहली जाई के छोटकी से मना कइ दिहे कि खानवा लइके नाई आई, हमार पेट झरत है, हमार तबीयत नाई ठीक है। हम खानवा लइके आवत रहली त मझिलकी जिज्जी हमसे मिलनी, अक्को दाई त नाई कहनी कि अम्मा का पेट झरत है, अम्मा खाना नाई खइहैं। उ बड़की जिज्जी के हेरत रहनी, आ हम पूछली है कि का करे बड़की जिज्जी के हेरत हऊ, तबो अक्को दाई नाई कहनी है कि अम्मा का तबीयत नाई ठीक है। हे बड़की जिज्जी, तू इहाँ हऊ? हम तुहे खोजत खोजत पुन्ने घरा चली गयल रहली। इहे सोचत रहली गइल होबू गइया भैंसियन के कोयर पानी खियावे पियावे। अम्मा का तबीयत नाई ठीक है, अम्मा का पेट झरत है। इहे कहत रहली है कि भैया से कहि दिहे होतू दवाई लेती आए होते चार खुराक। मझिलका, जब तू जाती रहू घरा में, त हम आवत रहे दुआरा पे, त हमें नाई देखू? हम त तुहे देखे तू घर में जाती रहू। हे बड़की जिज्जी, हम घर में जात रहली, ये छोटकी से कहे कि अम्मा का पेट झरत है, उनका तबीयत खराब है, उ खाना नाई खइहैं, इहे कहा जात रहली छोटकी से। त देखली छोटकी खाना काढ़ के लाई आवत रहा, त हम बोली नाई पाए, त कहली अब्बे भुलाई जाब दवैया के। पहिले बड़की जिज्जी से कहि देई कि जेठ जी से कहि के दवैया मंगाई दे, आ तब छोटकी से कही कि खानवा लइके जिन जो, आ तब तक छोटकी लइके चली जाए, त हम सोचे हो सके अपने खाए जाती होए। अरे मोरे दैया रे दैया, एसे एक्को काम कहि दे करई के, त सीधा कउनो काम नाई करत, कुल काम उल्टे पुल्टे करइले। हमरे तीन भौजाई हैं, तीनों एक से बढ़ि के एक हैं। तहने जाए दा, हम यही लग्गे झिनकू के पापा के यहाँ फोन लगाए के कहि देत हई, जब अइहें त दवाई चार खुराक अम्मा खातिर पेट झरे वाली लेती अइहें। हेलो, हाँ झिनकू के पप्पा, अम्मा के तबीयत नाई ठीक है, उनका ही पेट झरत है। आया त चार खुराक अम्मा खातिर पेट झरे वाली दवाई लेती आया। त हे मालकिन, एक बार माई से पूछ ल्या कि पेटवा झरत है कि और कौनो दिक्कत है, कहीं पेट ओट त नाई दर्द करत है? हे अम्मा, झिनकू के पप्पा कहत हैं पेटवा झरत है कि गड़तो वड़तो है, अगर गड़त होए तो कहत हैं दर्दियो के दवाई लेती आई। हाँ रे बड़की, पेटवा झरत है, बहुत जोर से मरोड़तो है, आ कह दिया पेटवा झरे वाली दवाई लेती आई, आ दर्दियो के दवाई लेती आई। हाँ झिनकुआ के पप्पा, अम्मा के पेटवा गड़त है, दर्दियो के दवाई लेती आया। अम्मा के पेट कब से गड़त है, आ कब से ओकर पेट झरत है, आ त हम्मे अब बतावती है। पहिले बताए होती तब तक हम दुपहरे छुट्टी भइल है, लाई के दवा दई गयल होइत। ए झिनकुआ के पप्पा, हम्मे नाई मालूम रहा कि अम्मा के पेट झरत है। अम्मा के यहाँ नाई आए होइत त अम्मा बतौलहो नाई होतिन कि उनका पेट झरत है, उनका पेट गड़त है। आ जब जानली तब फोन कइके बतावत है। ठीक है, हम पहिले लाई के दवाइया दई जात हई, काम बादे करब। छोटका हई ले जाए के खाना धए आवा बढ़िया से तोप के। अब झिनकुआ के पप्पा लइहे दवाई, अम्मा खाई लिहे तो उन्हें आराम होई, तो उनका मन कही खाए त खाई लिहे, आ नाही तो साझी तक का खइहे, कहाँ खराब होई जाई। उठा कोई फ्रिजिया में धए द्या, आज नाही तो बिहान खइहे। हाँ हाँ ठीक है बड़की जिज्जी। हम जात हई बाथरूम में बड़की। तो जोर से पेट मरोड़त है, बर्दाश्त नहीं होत है। एके मना करीला कि जब तोके पकौड़ी नुकसान करैले त पकौड़ी जिन खाइल कर, लेकिन एकर जिभिया मनबे नाई करत। खाई ले अपने ते अपने परेशान होइले, ओही में घर भर के परेशान करैले। इहे त हमहू अम्मा से कहिला कि जब तुहे पकौड़ी नुकसान करैले त पकौड़ी जिन खाइल करा, दूसर कुछ खाई लेवल करा। अब वैसे आज त सोइना बनल रहा, फारा बनल रहा, खीर बनल रहा, हेलुआ बनल रहा, कटहर के सब्जी बनल रहा, पूड़ी बनल रहा, आलू पराठा बनल रहा, आ कुछ दूसरा खाई लेली होती। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और हाँ दोस्तों, इसी तरह हमें अपना प्यार दुलार आशीर्वाद देकर हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी प्रिय दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।